विष्णु नहाने, शंकर नहाने, ओमा डमरू बजाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नहाने, लक्ष्मण नहाने, राम नहाने, लक्ष्मण नहाने, सीता नहानी, फूल माला चढ़ाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। तो दोस्तों नमस्कार, जय हिंद। भैया आए गए नई वीडियो सावन में शिव बाबा के महिमा पर है आधारित, और जरूर देखो, कुछ सीख मिली, कुछ मोटिवेशन मिली। वीडियो, हर एक वीडियो देखो। और क्षमा प्रार्थी है कमेंट के लिए, चूँकि हम स्क्रीनशॉट लगाए दीत है। यूट्यूब के पॉलिसी भैया कुछ ऐसा आएगा यूट्यूब से, चूँकि अब का यूट्यूब पर काम करी थे, कुछ कहे तो नहीं चाहिए, लेकिन अगर यूट्यूब वाले देखें, यूट्यूब टीम देखें, तो कम से कम ये समझे के चाहिए, पिछली वीडियो जो झलुआ वाली रही, ओका उ ढेर चला रहा, ओका मेड फॉर किड कह दिन यूट्यूब की तरफ से। अब बताओ, जहाँ बड़की जिज्जी एक सास मा 50 गारी दिए थी दहिजरकपुर भतार काटी, उ लड़कन का देखे लायक वीडियो है? यूट्यूब लिख दीस है मेड फॉर किड, यानी बच्चों के लिए वीडियो है। अब यूट्यूब का के समझावे कि जौनी में हमरे सब वीडियो बनाइत है, वो बड़े के लिए है। तमाम जनी कहा थी कि अरे गारी बहुत देती, बताओ, जहाँ गारी जौने वीडियो में ज्यादा हुए, दहिजर, मतलब गाँव वाला एक, वो हमरे सब दिखाई थे टोटल, वो यूट्यूब कह दीस खाली बच्चों के लिए। तो यूट्यूब टीम वाले अगर कोई वीडियो देखो और अगर समझ में आए तो भैया वीडियो पहले पूरा चेक किया करो, कौन सा बच्चों के लिए है, कौन सा बड़ों के लिए है। हम लोग जो वीडियो बनाते हैं वो बड़ों के लिए होता है। बूढ़े पुरनियो देखत है, मेहररुओ देखत है, भैया बाबू सब देखत है। हमरे सबके ऊ वाला हाथी घोड़ा वाला कार्टून ना हो कि बच्चन के लिए है। यूट्यूब बच्चन के लिए जौन रहे, वह बच्चन के लिए किया करो। तो भैया सारा कमेंट डिसेबल कर दिए हैं, स्क्रीनशॉट लगाई देवे, कमेंट कोनो है नहीं, सारा कमेंट उड़ाई दीन। तो ये है यूट्यूब के महिमा। खैर, यूट्यूब वाले यूट्यूब जाने, उनका अपन पॉलिसी है, चूँकि वो एआई लगाई दिए हैं, एआई चेक करत है, अब आदमी चेक करत नहीं, तो बड़ा उल्टा सीधा काम हो रहा है। तो यूट्यूब वाले भैया ध्यान दियो, थोड़ा सा आदमी भी लगाई दियो, जौन आदमी चेक करें, देखें, फाइंड करें कि का सही है, का गलत है। हमार सारी वीडियो एडल्ट के लिए है, 18 प्लस के लिए है, ठीक है। तो भैया आप लोग पूरी वीडियो देखो, आप लोग सपोर्ट करो। दूसर चीज ये कहे चाहित है, कुछ शरीफ लोग हमार फोटो लगाए के डीएन चौधरी कार्टून सोझे उहे नाव लिख दिए हैं हमरे कार्टून चैनल का है, हमार फोटो तक लगाए दिए, हमार वीडियो अपलोड कर दिया था फर्जी तरीके से। ऐसे का मिलेगा भाई? हमरे सब ओरिजिनल बनाई थे तो यूट्यूब ऐसी तैसी किया है, अब डुप्लीकेट करबो तो बताओ आपका का हाल हुई, सारी मेहनत बेकार हो जाई। तो भैया जे ऐसा काम कर रहे हो, फर्जी वाला काम कर रहे हो, मत करो, क्योंकि हमरे पर वीडियो पड़ा था, फिर हमरे डाउनलोड करत हो, फिर आप डारत हो, यूट्यूब आपका बक्सी नहीं। तो भैया फर्जी करे वाले भी सावधान हो जाओ, बाकी जे हमरे हव देखत हो ते गलत फहमी में ना पड़ो। हमार चैनल हुआ करीब 2.5 लाख सब्सक्राइबर है, डीएन चौधरी कार्टून, उहे हुआ ओरिजिनल हो, ठीक है। बाकी पूरा वीडियो देखो। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद। आओ रे बिटिया, जल्दी जल्दी आओ, दौड़ल्ला आओ बच्ची, पहुँचावा जाए चौराहा ताकि बस वस पकड़ लिया जाए। मम्मी, कटहरवा बहुत गरू बाटे, हम नाई लइके चल पाई थे। लइके चली आओ जल्दी जल्दी, अबे मारा वही लागे बस सोझाई जाबो। और नहीं आयो पकड़ लड़का लियो बैग लियो, ला हम कटहर ले लिए इत बाटे। हाँ, इतने गरू बाटे, हाँ नहीं गए, हमसे कहा नहीं चला लइके। दादा रे बाप, इतना इतना लड़के जेकर होई गए है ना, तेकर दुख कटी गए। और हमरे एक जनी होई तो हमारा और दुख बाढ़ी गए। हाँ, इनके कचाहिन हम और कहूँ आई जाए ना आई पाइत बाटे, नहीं तो हम यहाँ रहित, यह घर में फूंकी तना हमकी कहूँ फूंकी दिए। नकुनवा ना फुलाओ, फुनुन फुनुन ना करो, जल्दी जल्दी आओ, नहीं तहार दादा तो कहूँ रहिए मिल गए ना, तो वहीं बवाला हुए लगी, वो जानी ना पावे हम पहुँच जाई नहीं है रे, धंसा अकेले ही मरे। बाप रे दादा, हमार माई एक्को काम हमसे नहीं करवाई कि हाँ एक्को काम कहियो करवावे। एक ठू कटोरी जो धोई देत रहे तो घर में तांडव होई जात रहा कि बच्ची आज काम करी बाटे। और यह बाप रे दादा, सैती माजी बनाई खवाई सबका तसला भरी भरी कहिया, केहू खाना के स्वाद नहीं, केहू कपड़ा नहीं नीक धोवा है। अब मजा आई। अब जाइत बाटे हम आई बनाई जल्दी। हाँ, हमार अम्मा वैसे नहीं आवे देती है, कहती बच्ची यहीं रहो, अब वहीं रहो, हम नहीं आई वाई। बरखा बूनी कुल परत है, घर दुआर चुअत है, आगी लागे जाए। हाँ, ई नाई है कि हाँ, गैस वैस मंगाई दी, हम खाना पानी बाहर बनाई, कंडी सुलगाए सुलगाए बनाई, लकड़ी सुलगाए सुलगाए बनाई, और सबका टेम टेम से खाना दी, सब लीलें, और गोड़ पसार पसार सोवें। चली थे अम्मा का सारी बात ही हम बताई, एक एक बात ही हम बताई अम्मा का। और इनके दहिजरू पुतऊ के ऊपर, केहू के ऊपर हम केस लगवाई। हाँ, और लिए इनसे गुजारा भत्ता हम। हाँ, ऐसा ना हम इन्हें बकस दिया कि ऐसा हम बकस दिया। ये घिनहऊ हमें का जाने रहा, ऐसे तैसे जाने रहा कि हम का बोलते बहुत नीक बाटी, बहुत सीधी साधी है। अब पता दिए फचफचाऊ कहिया, जौन टुकरा हो यार, वहाँ दलिद्रपन करत बाटे, उनसे भीख मांगत है, उनसे भीख मांगत है, जेकर रुपया ले लेते दलिद्र, तेकर रुपया देते नहीं। कहूँ उनके लगे फोन करिए, हमें 2000 दे दो, कहूँ उनके लगे फोन करिए, हमें 500 रुपया दे दियो। इनके किया पर जाए टढ़हऊ के हियाँ, कमा के ना कहा, इनके जंगरे में घुन परा है। हम पापा से कोई बात बताई दिया बा, हाँ। अरे तो बतार मुड़िया पकड़ के हम मेचकुल दे मर मुराई जाबो ही लागे, हाँ। खदियर के कह दे भाई बेवड़वा के लगा, बेवड़वा जौन पी पी के बलबलान रहत है यार, वहाँ मरत है, गिरत है, धंसत है, भगवान क्या चलो नहीं जाओ, वही के लगा कह दे भाई लगे भूखन मर जाबो। हाँ, जौन बनाए बनाए ठूस रही थे, जा रही थे, तहाँ तोरे सब काम लिए रही थे। जब बेवड़वा हरामी है दहिजरक पूत, तो ओकर लड़के कैसे नीक रही हैं? और लड़के ना तो वैसे रही हैं। बताओ, ले हाल हम वहीं रही तो वहीं इनके सबका खातिर मरी तो है। बनाई खवाई कुल काम करी, नैहरे जाई तो वहूँ लेके जाई थे। इनके सबका सोची तो कौनो दुख ना हुए। बड़ी दादा वाली भय हैं ये। दादा पिए बुच रहते चाहे जहाँ रहे। देखा ये ले हाल, ये पीछे में धसी जाती हैं, हम ये यहाँ पहुँच गए, अब ये वहीं वहीं रही गई। चलो चली तो है। एक बात सुन लियो, हम चलित बाटे नानी के घरे, और नानी से जितना बात बतुआब, सही बतुआब, झूठे बतुआब, तुहें कुछ वहाँ से वेरीफाई नहीं करे के जानियो। चुप मारी के तू खाली सुनियो, बहुत तू यहाँ वेरीफाई कुल बात करती हो। हम ही कुल गलती है कहो, हम ही कुल गलत बाटी। तार दादी और तार दादा दूजे नहीं गलत है। ठीक है, हम नहीं बोलब, कुछ नहीं बोलब। ये नहु का जन है, पहुँच जाई अम्मा के लगे, ओकरे बाद फिर देखो। ये नहु थनहुआ बोलवाई को वहीं पहुँचवाई हम। हाँ, अपने आँखी के सामने जब तक इन्हें डंडा डंडा थोरवाए न दियब, तब तक हमरे जीव मा ठंडाई नहीं है। हाँ, पहुँची तो तब देखो हंगामा। सबसे ज्यादा झगड़ा नहीं करत यहाँ, पापा से करती झगड़ा, दादी से करती। यही सोचती हमें काम न करे पड़े, हम अपने नैहरे भाग भाग रही। देखा यह लिहाज, भैंस भिड़ावे जून होई गए, लेकिन पता नहीं कहाँ गई बाटे महारानी। अबहीं देखाए नाहीं परी, गई रही खेते से हरियरा लावे, हरियरवा लावत रही गई, देखाई कौने माई बहिनिया से बतुआई लागत ही। अम्मा। अरे दादा रे दादा, ई तो हमार बिटिया आई गई रे बाप। अरे मोरी दादा, हमार नतिया आई गई रे दादा रे दादा, हमार नतिनिया आई गई। हमारे तो खुशी का ठिकाना नहीं। अरे बिटिया, न फोन न पाती न कुछु न कुछु, आई के पहुँच गए। हम तोहरा याद करत रहन हमार बच्चे कि हमारा बिटिया आई है, पंचमी न रात है। अरे बिटिया, ई का बिटिया, ई का? ओ, काहे ना बच्चा रोवे लागो तू? अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। हे बिटिया, हे रोवा ना हमार बच्चा, रोवा ना हमार बिटिया, सबके बिटिया आवत है हंसी खुशी, अखबार देती टाटा बाय बाय कह के चली जात है हमार बिटिया, रोवा ना हमार बच्चा, हे हमार पुतऊ रोवा ना ही, हम मरी नाई गए हमार बच्चा, कौनो दुख सुख हुआ है हमार पुतऊ, बताओ हमें। का न रोई अम्मा, का न रोई, आखिर तुमसे न रोई तो कैसे रोई? जौन मेर के घर द्वार देख के हमार बियाह कइ दे बाटा के हम जिंदगी भर वही में झेली। ना आगे के पुछैया, ना मरे पर के रोवैया। तू ही जब तक हो तब तक सहारा बाटे हो अम्मा। जहिया तो मर जाबो तहिया केहू पूछे वाला नहीं रही। ना, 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 नाहीं हमार बच्चा, नाहीं हमार बच्चा, रुआओ ना हमार पुतऊ। माने जब तक हम जिंदा है पुतऊ, तब तक तू जवन कहबो तवन हम करब हमार बच्चा। जवन मेर घर द्वार देख के बियाह के होई के हमार जिंदगिया भर झेले का है अम्मा। अरे हमार दादा, ई संझा का जब बन जाए तो सुबेरे के व्यवस्था नाहीं है, सुबेरे बन जाए तो संझा के व्यवस्था नाहीं है। हमें बियौड़ा पिए, कड़ऊ पी के हर बाहर परा रहते। उनसे कौनो मतलब नाहीं है हमारे अम्मा। हमें काटी के बहाई देती हूँ, खोद के मुँह देती हूँ, लेकिन ऐसन घरे बियाह न करती हूँ। ना, ना बिटिया, ना, रोओ, रोओ ना बच्चा, रोओ ना। हम जब तक जिंदा है हमार बच्चे, हम तुहें वह लायक बनाए देब, तोहार व्यवस्था कर देब कि हमरा ना रहे के बाद तुहें दर दर भटके ना पड़े हमार बिटिया। रोओ ना हमार बच्चा। हाँ तो जान लियो, हम छोड़ छाड़ के चली आए ना, अब हम नाहीं जाब वही घरे, हम नाहीं जाब अम्मा, अब हम नाहीं जाब वही घरे। हम बहुत कचाई गए ना, इतना मार खाइत है, इतना गारी खाइत है दोनों टाइम की, का हम बताई। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, तू ना जा, बिल्कुल ना जा तू। हाँ, हम उनका बताइब, इज्जत उतार लेब अगर अइहैं आने तो। बैठो, बैठो, हम कह जाई बड़का से पानी लेके आवे। या बड़का, बड़का हो। हाँ अम्मा। अब बिटिया आई है, जाओ पानी उनी लेके आओ, चाह वाह बनाओ, पकौड़े कौड़े बनाओ। पाए लागी बच्ची। जिया निके रहा भौजी, खुश रहा। और बताओ भौजी, का हाल चाल है? अरे बच्ची, हाल चाल खूब बहुत बढ़िया है। तू आई गई जान ले, और सावन में और चार हरियरी लाग गए। और बताओ पहुना कैसन है? ठीक है भौजी, सब बहुत बढ़िया है। अरे दादा रे दादा, इन्हें लेके आई। अरे बाप रे बाप, ई तो छुन्नू बड़ा के होई गए। हाँ भौजी। हमार बच्ची तू। आओ बेटी गुड़िया। मामी नमस्ते। खुश रहा मा बच्ची, खुश रहा मा पुत्तू तू। अच्छा है भाई है, बहुत बतवान ना बाज हम। जाओ चाह पकौड़ी लेके आओ हमार बिटिया खाती फट सती, हमार बिटिया भुखानी है कि नहीं? हाँ अम्मा, हाँ जाइत बाटे, चाह पकौड़ी बनाइत है। प्याजी पकौड़ी थोड़े छान ली, थोड़े आलू पकौड़ी छान ली, और थोड़े कहो लौकी धरा ओकर पकौड़ी छान ली। ओकरे बाद फरा, समोसा, फुलकी कुल तो रोज बनबई करी, बच्ची आई गई बाटे। निकाहे निकाहे बच्ची के बनाए बनाए खवाइब। हाँ तो जा, हमार बिटिया भूखा बाटे। बच्ची पाए लागी। खुश रहो, खुश रहो, तू खुश रहो। अरे बच्ची तो भैया बड़क हो गया भैया छुन्नू। अरे अब दौड़ी लड़कन के लगे ना जा, हाँ चलो दूर हटो बैठो, यहाँ नहीं कहे। तुम्हें सोचे के चाही कि तोहार परछाई लड़कन के ऊपर ना पड़े, लेकिन नहीं, दौड़ लेबो तू जैसा देखबो लड़कन के। अपन तो अनभल है, है दूसरा को अनभल चाहती हो। नहीं जानन ना अम्मा, हम नहीं जानन ना, गलती होई गई। नहीं जानी रहा, जैसे ही है एक ठो डाइन अपने घर में, त काई कहाँ से आई गई बाटे, छोलहट ऐसे हमरे घर में है कुल। हाँ। नीक का सुनर मुन्नर हमार पुतऊ है, हाँ, फूल जैसन देख लियो तो जीव खुश होई जाए। इन्हें नहीं केहू लड़का बच्चा छुए के चाही, परछाई पड़ जाई, ठीक है, और ना केहू शुभ सौती कामे में हाथ डारे के चाही, लेकिन नहीं, ये कूदी रहत ही अगवे। कहता हम मना करब बोलो, लेकिन नहीं मनती। चाहत ही कि जैसे हमार कुल बिगड़ा है, वैसे सबका बिगड़ जाए। अब 10 साल बीत गए, एक ठो मुसरी के बच्चा नाई भवा कि हाँ, एक ठो मुसरी के बच्चा होई जाए। तो ही पता नहीं कान कहाँ से अम्मा एक कूड़ा कबाड़ा घर में भरे है। हाँ, कुल साफ करो और छोटकन के दूसर बियाह करो नीक कहिया। जानी है, देखो दादा, आज आवत ही बिहाने उनके लड़का बच्चा पैदा हुआ था, इनके तो आज कतना कौनो देव देवखरा नाई बचा हुई, कौनो डांगडर नाई बचे हुई हैं कि जहाँ इन्हें दिखाए न गए हुए। का करी बच्ची, अब कैसे लइका सिकहर घिर्राई था, का करी, हमरे समझ में नाई आवत है। तोहरे समझ में नाई आवत है, हम बताई तैसे करो तू। तू बहुत अपने मन के कही भऊ अम्मा, और कुछ नीक नाई निकरा। जानू कि नाई, वह देखो बड़की आई रही, बड़की भौजी, सलियो भर नाई बीता रहा, उ का बोलत है, भवा झिनकुआ। और फिर हुआ देखो, अब 5 साल बाद पतोह लायक होई गई हैं। जानी, और सलिए भर के बाद इनका बियाह किहू रहा, छोटका कहिया। और देखा थी, एक लड़िके नाई, कुछ नाई। भगवान, इनका मुँह देखा पाप है, जानी कि नाई हुआ, चाहे जौन पहले मनावे अम्मा कुल बरावत रहे ना, तो उनके कुल नीक निकरत रहा, लेकिन अब के मनावे कुछ बरौते नाई, तो उनके कुल ढंड मंड हुअन जाता है। नहीं पहले मनई रहे, देखत रहो, मुँह नाई देखत रहे सस मनई इनका उठी के सबेरे। तो सबके बना रहत रहा, तो सबके ढंड मंड रहत है, जस जे नाई बरावत तस ते कर। अब बिटिया का बताई, समझ में तो सही बात है, नाई आवत है। अगवरता अगवरत आज 10 बरिस बीत गए। छोटकन कहत है, जवन कहा अम्मा तवन हम करी, हम ही सोची थे कि होई सकत है अब होई जाए, अब होई जाए, अब होई जाए, लेकिन बच्ची कौन आवास अब नाई है। चाय होई गए बाटे, छान के ले जाके दे दियो, नमकीन दे दे। चाय और नमकीन पी खाई है, तब लगे पकौड़ी उकौड़ी बनाई। अब तो दादा रोज कुछ ना कुछ बनावही के बाटे। अरे छोटकी, का भई रे? का भई छोटकी? हिया, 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 हिया का भई? केउ कुछ बोला है का? नहीं दीदी, केउ नहीं कुछ बोला है। तब काहे रोवत, झूठ बोलत है? सही सही बताओ, सही सही बताओ, छोटका के काव कही, सही बताओ ई। वो नहीं बच्ची गान बाटे, जानत हो, जौन नहीं तौन काहे के वो कही डारत बाटे। अच्छा रो ना छोटका, रो ना, रो ना, जानत हो जब वो आवत ही तब महाभारत करायन रहती हैं हमेशा। और बूढ़ा जौन बाटी इनका जबान तो बंद नाई होत बाटे, हमेशा पक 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 चलिन करत बाटे। और वो एक जनी बाटी वो टियावा करती हैं। अब तो जान लियो हमरो 84 रही, तोहार जौन रही दुर्गत तवन तो रहबई करी। हाँ, हई बनाओ, हऊ बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ, ना बनाओ तो बूढ़ा गलुक्का फुलावती हैं। और बनाए दियो, कहूँ नीक ना बना तो वही गलुक्का फुलाई लिए हैं। यही हमरो जीव नरक बाट इतने गर्मी महिया है। नहीं जीजी, जैसे जो लागुन बतिया रहत, वका ऐसन बियर बोल दिया थी कि का बताई करे, जब हम जैसे एकदम भाला लाग जात है। अरे हमार बहिनी, ऊ चाहत ही ऊ है, जानियो कि कवन ऐसन बात पाई बोल दिए कि अगला परेशान रहे, दुखी रहे, जानियो चुपाई मारो। बहुत इनके सबके बातें पर ध्यान ना दियो, नहीं भगवान के भरोसे रहो, जानियो भगवान हमरो भला कीन हो, तोहरो भला करिहैं। हाँ। हाँ जीजी, जाइत बाटे, जाइत पूजा उजा कइ लियाई। हाँ, जाए के पूजा उजा कइ लियो, हम खाना ना बनाइत बाटे, टेंशन ना लियो, तोहर छुआ पानी पानी पिए नहीं। हाँ, एक दिन जौन आए बाटी नकचढ़ी बाटी पूरा, अब काव कही, जब तक बूढ़ा ही तब तक आई जाई लिए, ओकरे बाद हम पूछा बनाई, हाँ, और तुहू ना पूछो। इनके जौन मेर चाल है, के लाइक है अपने जीव का नरक कराई, कहूँ भाई के अपने चढ़ाई दे हैं, कहूँ महतारी चढ़ाई दे हैं, महाभारत कराए रही हैं, कलियस रहत है दुनिया कहिया। का करी छोटका, हम बोलित लेकिन जानत हूँ, हमरो हिम्मतिया नाई है बोले भरे कहिया। नाई जीजी, ना बोला, तू ना बोला। अच्छा जाई जीजी, पूजा कइ लियाई। अच्छा जाओ, जाओ, जाओ भोले बाबा का दियावा जलाओ, जौन है जाओ, जाओ भोले बाबा से मांगो, पार्वती मैया से मांगो, जानियो कहा उनसे कि हे पार्वती मैया, हे भोले बाबा, हमहू का पंच बराबर करो, हमरहू मुँह में चंदन लगाओ, हाँ, ताकि लोग हमहू के माने जाने समझे, हमरो कदर हुए। हाँ जीजी, जाई तो ना एक ठो है, और क्या है हमार दुख सुने वाला? अच्छा ठीक है बहिनी, लेके जाई, चाहवा छान के दई देई दादा, और कुछ बनाई देई। नहीं छोटकी बूढ़ा तो कुछ ना बोलिहैं, लेकिन जौन बड़की बूढ़ा यहाँ है ना, वो चप्पा चप्पा पर नजर रखत ही। हाँ, वह तांडव मचाए दें, चाहवे न पीहैं, बस छोटकी बूढ़ा चढ़ जइहैं। ठीक है जीजी। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, कहूँ ही नाई सुनाई परा होई कि कोनो मर्द कोनो मेहरारू के सतावत रहा हुआ, परेशान करिस हुए। मेहरारू ही मेहरारू के दुश्मन हुअत ही। देखत हो आए हैं, नंदी हुए, नाई कुछ कहे के चाही। पहुँचते चार गारी बूढ़ा से दवाई दी छोटका कहिया। अब यहर हम लाग है काम करे में, वहर वह बताई थे कि जब तक रही है तब तक नरक मचाए रही है, नरक मचाए रही है। हाँ, कान केतना अपने घर सब तैयार रहा थी कि बस चल देते दो ठो लड़िका लेके। अरे दादा, चाहवा छान के लेके जाई, हम दई देई। अरे बच्ची, तो बहुत नीक की है। अब आए हैं, बताई थे, जब तक चली जात है ना, हमार जियरा लागत नाई बच्ची। हाँ, दौड़ दौड़ साँझे सुबेरे तोहरे लगे फोन करी थे, दो ठे लड़कवन में हमार जियरा लाग रहा था। हाँ, ये तो बच्ची कहो, तू हो तो हमार खोजो खबर लीन करती हो। अरे अम्मा, एक दिन के बात हुए, हमरे बूढ़ा कही कि बड़का इतना दिन से खाना बनावत ही, तू बनाओ। 10 दिन होई गए, हम कहेन ठीक है अम्मा, हम बनाई। तो हम कहेन बूढ़ा से कि अम्मा हो, एक काम करो, एक महीना के ड्यूटी बड़का के लगाई दो खाना बनावत, ओकरे बाद एक महीना हम बनाई। अरे अम्मा, आज भय वही 27-28 दिन वो खाना बनावत ही, ओकरे बाद हम छोड़ के चलता बनेन। बड़ा होशियारी गाँठियन। अरे जान लो, कुल हमारा आदतिया तहूँ सीखे आए। ऐसा हमहूँ करत रहन, चार पाँच देवरान जेठान हमरे रही, ऐसे करत रहन। कई भाई 7-7 दिन का ड्यूटी लागे, बस हमार ड्यूटी आवे, बस हम गोल होइ जाई। ठंडी में रहे तो जेहूँ तेहूँ बनाई, गर्मी में तो गोल ही रही, नैहरवे रही हमहूँ। अरे अम्मा, तनी पिछवा देख लियो, पुजराइन जाती हैं। का रे, तै नाई मनबे भतार काटी बिटिया, तै नाई मनबे? जब से तोकर गोड़ी घर में हमरे परा, हमार घर दुर्भिक्ष होई गए। जाने, सबका खाए तो लियात है, लाइने चबाए तो लियात है, कहूँ बैठी रहे, तोकर मुँह देखा पाप है। 50 दफा ऐसे कहना, पूजा उजा तक करना, और नाई माने सी जाती पूजा करे। मने कहते लतवे लात देई। अरे मई, काव कहत हूँ? हाँ, हम ऐसन का काव कह दिहन बाटे, बताओ ई। हाँ, अरे अम्मा, पूजा उजा तो हमें करे दियो ना, हो सकत है भगवान हमरो सुन लिए। भगवान सुन लिए हैं, भगवान इनके वाल के सुनी है। अरे भगवान उनके सुनत है ना, जेकर चारों कोनवा बना रहत है, जानियो, तोहरे वाल के भगवान नाई सुनते, भगवान सुन लिया है। हैं, अरे पहिले कुछ अच्छा करम करो, सास ससुर के सेवा करो, नंदी नंदक सेवा करो, जानियो लड़कन बच्चन के कुछ खाए पिए के दियो, तब भगवान सुनी है। भगवान का बोला था, तोहरे लड्डू मिठाई चढ़ाए नाई सुन लिया, और वो तोहरे वाल, तोहरे हाथ तो पानी पिए पाप है, और भगवान के ले जाते हैं चढ़ावे। जाओ, और तोहार अन भलाई होई। नहीं लेके गई अंदर, नहीं लेके गई। चुप्पे माई का इज्जत संभाल के लेके जाइए, दलिद्दर एक धिया। कहूँ नहीं जाके पूजा प्रतिष्ठा करे, हैं? भगवान जो तोहार भला किए हो तो बदरंग चक्की लगाउती तू। चली रहा पूजा करे, दकाई कैसे कहावत कहा कि दकाई के बैठी रसोइया, कुशल करें गोसइया। का करी बच्ची, इतना हम एका परेशान करी थे, इतना परेशान करी थे कि यहू से छोड़ के भागी जाए, लेकिन भतार काटी के बिटिया घर छोड़ ही के नाई नाव लिया थी। अब दूसरे से नाई कही थे बच्ची, तुही से बताई थे, 3 दिन का खाना नाई देवे दिहन ना। हाँ, खाना बनावे बड़का ताला मार देई हम, अपने परसी वरसी केहू खाना दिए के रहे तो। लेकिन ये उपास कई के परी रही गए। अब नैहरे तो जाए के नौवे नाई लिया थी, नहीं सोचे ना कौनो बहाना कई के एकरे ऊपर कलंक लगाए उगाए के घर से हम निकाली दिया। अम्मा बउरही हो, तो कलंक लगावे के जरूरत है? कह दो केहू से बतुआत उतुआत ही, अब कैसे बतुआत ही, ये जाने, इनके काम जाने। ये बताओ मने, ये कुरवा उजागर रही, ये कुरवा निर्बूते रही का? समझा करो बात, जानी कि नाई, लड़के बच्चे नाई होते, लात मारो, भगाओ, ना बाहर जाए, और दूसर लायक बैठाए दो, ऐसे साल 6 महीना में मर जाइए, खत्म हो जाइए ये, हानि के मारा। अरे तनी बेइज्जती वज्जती डराई थे बच्ची, जानते हो नाई गाँव का मेहरारू इतनी छोलाहटी हैं, भतार काटिन से कौनो करम बचा नाई है, लेकिन दूसरे कहा के नाई पहले कौआ कान उटेरे रही हैं। तो एक काम करो, मौसी से बतुआओ, मौसी तो घोड़ा गधा के बियाह कराई दिए, ईंटे पत्थरे के बियाह कराई दिए, और तो भैया हुए जौन कुंवार बिटिया से बियाह कराई है कि हाँ, साल 6 महीना नाई बीती, देखे चाहे लड़का बच्चा कुल हुई। जानियो, करो मौसी से बात, मौसी से बात करबो, देखैया सुनैया हुई, बियाह हुई, और जहाँ आए दूसर बैठी, तहाँ तो इन्हें लात मार के किनारे कई दिए। हाँ ना भैया, मानी मोहाई, अब वो तो इनका जीना हराम कर दिए, फांसिया लगाए के मरे के परी। हाँ रे बच्ची, बात तो तै सही कही। तुअर मौसी कम से कम 17 बियाह कराइस। और तोरे मौसी से कही, तुअर मौसी तो बताई थे कि ताले पोखर के बियाह कराई दिए। हाँ, ये तनी होशियार है और बात कही करे में बड़ी चापटरी है। वैसे बताई ऐसा बात है। तो बियाह हम तो कही थे साल 6 महीना दूर के बात है, उ 10 ही 15 दिन में कराई दिए। तो लगाओ फोन मम्मी। अब हमार फोनवा ही अंदरवा चार्जिंग पे लाग रहा, अपने फोनवा से तनी तू लगाओ बच्ची, तो लाल से बतवाई ले। हेलो मौसी, नमस्ते। खुश रहा कंतूरा बच्ची, खुश रहा। और बताओ का हाल चाल है बच्ची? मौसी हाल चाल तो कुल बहुत बढ़िया है, अम्मा तुमसे कुछ बतुआई है। हाँ दिया हुई दीदी को फोनवा। मौसी हैंड फ्री कई दिहन बाटे। दीदी नमस्ते। खुश रहा बच्चे, खुश रहा। और बताओ का हाल चाल है? दीदी हाल चाल तो कुल बहुत बढ़िया है, तू अपने बताओ। ए बच्ची, हाल चाल हमारा कुल बढ़िया है। बड़े जने का बियाह किहन बच्ची, उनसे जान लो खुशहाल है, जुड़ान है। बड़े जने कमात है, बड़की पतोह अपन घर दुआर सिरजत ही, अपन लड़का बच्चा सिरजत ही। कंतूरा के बियाह करे नन्हे भगवान, भाई कुल ठीक ठाक दिया है। एक ठो बिटिया है, एक ठो बेटो दे दिन भगवान। अब वो नहीं छटकन के बियाह किहन बच्ची, अब कम से कम दसन बरिस बीता जात है। अब जान लो कंतूरा के बहुत पहले उनके बियाह करेन ना। कंतूरा के यहीं दुई लड़के, उनके बच्ची एक्कौ नाई बताई थे कि अब साँझे खाई लो तो सबेरे नाई धंसा था, सबेरे खाई लो तो साँझे नाई धंसा था खाना। हाँ, कुछ उपाय करो हमार बच्ची। अब दीदी उपाय का करे था, बाबा बक लगे लाई चलो देखवाई वखवाई। अरे हमार बहिनी, एक्कौ देवखरन छूट। हाँ, जहाँ माथा न टेकन हुए, उन्हें खरती औलाद न मांगन हुए। लेकिन दगाई का करमवा में लिखा है हमार बहिनी की, लागत है एक कुरवा निर्बूते रही का। नाही दीदी, ऐसन काहे? दवाई वाई करवाओ, भगवान दे है ना। बच्चे कौनो डॉक्टर नाई बचे है, कौनो डॉक्टर नाई बचे है, सब खें से दवाई भा है। कुछ नाई, अब जान लो बिल्कुल पस्त होइ गएन, हार के बैठ गएन हम। हाँ, अब यह जानी थे कि भगवान एक कुरवा अन्हियरे रखी हैं। ए दीदी, तब देखो अब का बताई, समय का इंतजार करो, भगवान जवन करिहें तवन होई। हम तो कहत रहन बहिनी न हुए तो दूसर बियाह कई देई छोटकन कहिया। हाँ, उनहु का भगवान एक ठो आल औलाद दे देते, नहीं तो उनहु का मुँह में चंदन लाग जात, पंच बराबर होई जाते, भगवान उनहु कहिया सुन लेते, उनहु जिंदगी के उद्धार होई जात। हाँ दीदी, उ तो सही है बात है, तब दूसरे बियाह करबो। अरे बहिनी, यही मारा हम तोहरे लगा फोन में लगाए ना कि देख तू कहूँ गरीब है, दुखिया रहत, बच्चे को अच्छा न दियत, बस खाली लड़किया दे दियत, तो लड़किया तनी सुन्नरी मुन्नरी रहत, जैसा हमार छोटकन है हीरा जैसन, वैसन है। हाँ, ई तो एकर बाप तो दहिजरा पूत चंडुलवा एकर भगवती माई लेकर चली जाए, हमें लूट लिहिस। कहिस हही दियब, हहू दियब, हहू दियब। और बिटियावा भले तनी मध्यम, हमहू के लाग कि बिटियावा मध्यम है, करिया है, तो भाई धन दौलतिया तो देबे करी। अरे उ दहिजरा बेवकूफ बनाए दिहिस हमार बहिनी, तबे से हमरे खुन्नस सवार है। हाँ, तो अब सोचित है कि यही बहाना ही जान लो कि का बता दूसर बियाह कइ लेब तो एक ठो आल औलाद होइ जाई, हम जिंदगी कटि जाई। अब इनका तो बताइत है कि ऐसा इनका दुर्गति करब ना कि कुकुर बिलार नोच नोच इन्हें खइहैं। ठीक है दीदी, तब अब टेंशन काहे लेती बाटू? आओ लड़की देखा, आज अब लड़की वालन से हम बात कइ ली, हमरे पास तो तीन चार लड़की जान लो बैकअप में पड़ी रहा थी। लड़की लड़का को बस देखो फोन आइ जाए, पट से सेटिंग कराए के हम बियाह हुआ कराए दी, तो फ्री करावे को हुआ, और दान दहेज करा लइ दइ के करावे को तो हुआ, कुल मियर कहिया। लेकिन अब दीदी है कि दूसरे के बियाह कराई थे, तनी सोरा बत्तीस आना हमहू पाई जाई थे। अब बहिनी देखा, सोरा बत्तीस आना भाई हमसे तो न पइबो। हाँ, हाँ, अब बहिन से का लेबो? ठीक है दीदी, अच्छा लड़की बिहान देखे चलिए। ठीक है बच्ची, लड़किया सुन्नरी रहे, हमारी बच्ची सुन्नरी रहे, ताकि छोटकन हमरे देखे तो तनी पसंद कइ लिया, बियाह हुआ कहिया। ठीक है दीदी, अच्छा तब रखो, बिहान आओ लड़की देखे। जियो अब्बा जियो, काम तो गठाई ले गई तू। अरे बेटी का करी, जब तक चली जात है ना तो हमरे घर के बारे में दिमागवे नाहीं चलत है, जब तक आवत है तबे तक कुछ दिमाग दियत है ना, तबे हमार दिमाग चले लागत है। अब ये हुए अम्मा, अगर हम ना आइत ना तो तोहार घर बिलाई जात। जानू, अब छोटकन कहाँ गए, उनसे कहा हो कि बिहान लड़की देखे चले थे, सब करवे तैयार होइ जइहैं। मेहरी से अपने न पूछिहैं जतिहैं। ठीक है बेटी, ठीक है। ए छोटकन, छोटकन। का हुआ अम्मा? का करत हो भैया? हे अम्मा, ये खाना खाए जात रहन, बताओ। बतावे के रहा ना कि खाना खाई लियो और चले खे लड़की देखे, जानियो। ठीक है अम्मा, जस कहो तस करी, जब कहो तब चल दिया हम लड़की देखे। वाह भैया वाह, माने के परी कि तू महतारी बाप के कितनी इज्जत करत हो। तब और का बहिनी, जवन मम्मी हमरे कहिए तौने हमें करे के बाटे, तौने हम करबे। पहिले महतारी बाप बहिन, ओकरे बाद फिर केहू। हाँ भैया, तो अब जान लियो कि अब भाई चले भरे नाई है। हाँ, इतना दिन से कौनो नान्हा बारा हम सुने नाई। ठीक है, अब खाना खाई लिया और चले लड़की देखे। हाँ, हम बियाह कइ जाई, भगवान तुहू के तू नान्हा बारा दइ दिए, हमार आत्मा सुखी होइ जाई। अम्मा, अम्मा, ई का गात बाटू? अम्मा, काहे जीते जी मारत है, बताई? देखे अम्मा, देखे, देखे, ई भलभलैया करवाई, देखे, देखे, अरे, ई डैनिया नाई चाहती अम्मा, ई डैनिया नाई चाहती। ई सोचत ही कि हमही से लड़के बच्चे हुआ, हमसे ना हुआ ये, तो वैसे ये निपूते रहे, यही तो पानी दिए वाला ना रहे। हाँ बच्चू, तो हम देखते हैं, वो तो हम देखते हैं, लेकिन हम इनका कहा मानब, इनका कहा हम ना मानब, भगवान इनका कहा हम ना मानब। और छोटकन, एक बात सुन लियो, या तो तू इन्हें लेके रहबो, या तो फिर अपने माई के लेके रहबो। हाँ, दुई में से एक का चुनो तू। अरे अम्मा, दुई में से एक का चुने के है? महतारी से बढ़ के कुछ नहीं। जाने, मेहरारू तो बहुत मिल जाई, लेकिन महतारी एक ही मिली। बस भैया, बस। ई डैनिया न मरी सब ना हमार घर छोड़ के कहूँ गए कि कहूँ घर छोड़ के चली जाए। अरे अम्मा, दूसर मेहरारू हुअत तो यह कहत कि हमरे नाई लड़के बच्चे हुअत बाटे, ठीक है, बड़ी जनी के लड़के बच्चे कुल है, अरे 2-4 साल में नाती और दामाद वाली होइ जइहैं, पतोह वाली होइ जइहैं। अब इनके बताओ, 11-12 साल से कहूँ कुछ नहीं जानी, लेकिन ये नाई सोचती कि हाँ अच्छा लाओ, हमरे नाई होत है तो कम से कम अपने आदमी को दूसर बियाह कराई दे, वसे लड़के होइ जाए, कम से कम बंसवा तो चले। लेकिन डैनिया नहीं चाहती अम्मा, ई डैनिया कहूँ बैठी रही। अच्छा उठो भैया, उठो, उठो, खाना खाई लियो, आओ ओकरे बाद चलो। ठीक है अम्मा, जस तू कहबो हमें तैसे करे खाए। अच्छा खाना खाई लियो, हम चली से बाहर तनी तैयार होइ जाई। अरे वाह, खाना तो बहुत स्वादिष्ट बना है। और कुछ ले आए? नाही, कुछ नहीं चाहिए, बस दुइये रोटी खाओ खाली। हे जी, ये बताओ, तू दूसर शादी कइ लेबो? अरे यार, अब हम बताओ का करी, तुम्हें लेके चली तो महतारी, बाप, भाई, भौजाई, बहिन, बहनोई, हिस्सा, बखरा, धन, दौलत, रुपया, पैसा, कुल से हाथ धोए बैठब। तो अब जौन मम्मी कहा थी, तौन तो करही परी ना। देखो, अगर हमसे मोहब्बत है, तुम्हें प्यार है, तो हमरे खुशी में तोहरो खुशी होए के चाही। बाबू, तोहरे खुशी में हमार खुशी है, हम बहुत खुश है। अगर आप ई सोचत हो कि आपका बियाह करिए दूसर, तो हम ओसे दुखी है, तो हम ओसे दुखी नहीं है। ठीक है, मम्मी हमें जितना परेशान करत है, हम खाली एकरे वजह से दुखी है। और एक बात यो जान लियो, हमें भोले बाबा पर, पार्वती मैया पर बहुत विश्वास है, बहुत विश्वास है। दुनिया के झोली भरत ही, ठीक है, हम उनके दरबार में जाइत है, अम्मा जाए नहीं देती, चोरी चोरी जाइत है, तो हमें पूरा विश्वास है कि हमरो झोली भरिहैं, हम खाली ना अइबे उनके दरबार से। फिर यार, यह नौटंकी करत हू। आखिरकार तू अपने पार्वती मैया का, भोले बाबा का इतना मानती हो, तो उनसे काहे ना एक ठो औलाद मांग लेतू? अरे मांग लियो तो तोहरो जिंदगी कल्याण, हमरो जिंदगी कल्याण। हाँ बाबू, आपका का लागत, हम नहीं मांगित है? हम मांगित है। और हमें पूरा विश्वास है कि हमरे भोले बाबा हमें एक ठो औलाद देहैं, देहैं बाबू, विश्वास करो आप। केतना विश्वास करी, केतना विश्वास करी, बताओ ई, केतना विश्वास करी? तोहरे भोले बाबा पार्वती मैया चाहतिन तो तुहें औलाद दे देतिन, लेकिन तुहें नाहीं चाहतिन तो नाहीं देतिन। नाहीं अम्मा, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो अम्मा, ऐसन ना कहो, भगवान के लिए ऐसन ना कहो अम्मा। हमें जौन कहे को तौन कहो, लेकिन हमरे भोले बाबा पार्वती मैया से कबो कौनो भूल नाहीं हो सकत अम्मा, कबो भूल नाहीं हो सकत है। हो सकत हम अपने कौनो जन्म में गलती किहन हो, पाप किहन हो, एकरे वजह से अबकी हमार जिंदगी में ऐसन है, लेकिन हमें पूरा विश्वास है कि हमरो गोद भरिहैं। भगवान के घरे दियर है, लेकिन अंधियर नाहीं है। हाँ, तो भगवान के घरे दियर है, अंधियर नाहीं है, तो कह दे, एक ठो तुहें औलाद दे दिहैं, ठीक है, और तोहरे एक ठो औलाद हो जाए तो घर भर खुश, अम्मा खुश, बाबुओ खुश, भौजी, भैया, हमहू सब खुश। अम्मा, हाथ जोड़ी तो तोहरे आगे, हमें इतना अधिकार दे दियो कि हम भोले बाबा के पूजा करी, पार्वती मैया के पूजा करी, हमार सब मनोकामना पूरा करिहैं अम्मा, भोले बाबा सब पूरा करिहैं। भोले बाबा इन्हें लड़का दे दिया है। हाँ अम्मा, हमें ज्यादा समय नाहीं, हमें साल 6 महीने का समय दे दियो। अगर भोले बाबा हमार विनती न सुनिन, हमार गोद न भरिन, तो हम जान जाबे कि भोले बाबा पार्वती मैया हमसे नाराज हिन, हमें नाहीं देहैं, तो हम अपने आप के घर छोड़ के यहाँ चली जाब, दुनिया में चली जाब अम्मा। आप इनके शादी ब्याह करो, जौन मन कहे तौन करो, नहीं हो सकत हमरे रहे को वजह से इनके ब्याह में विलंब होए, ना होए पावे। अच्छा, तो ठीक है, तुम्हें साल 6 महीना का समय नाहीं, तुम्हें 1.5 साल का समय दे देथिन, लेकिन अगर ओकरे बादो न भय तब बताओ का करे? बताए तो बच्ची, हम अपने घर छोड़ के चली जाबे। हम ना गए घर छोड़ के तो का करब? अम्मा विश्वास करा जाए, हम भोले बाबा कसम खाए कह दी, अपने माता पार्वती के कसम खाए कह दी कि हम घर छोड़ के चली जाब अम्मा, चली जाब हम। नाहीं अम्मा, एकरे विश्वास नाहीं है। ई चली जाए नैहरे, ओकरे बाद चाहे पुलिस लइके आवे पहुँचे, पता लागे घरे भरे तुराई दिया और जेल कराई दिया भैया कहिया। विश्वास नाहीं अम्मा। बच्ची, आप एक औरत हो और एक औरत के दर्द एक औरत समझती, लेकिन आप नहीं समझती बच्ची, आप नहीं समझती हो। भोले बाबा पर हमें विश्वास है, अटूट विश्वास है। हमारे हर एक बिगड़ा काम बनाइन है, इहो बनइहैं। अच्छा तो ठीक है, तो हम साल भर एक समय दिया ही तो है, लेकिन साल भर के बाद एक बात जान लियो, अगर तोहार गोद भर गए तो ठीक है, नहीं तो ये घर में से मार के निकालब हम तुम्हें। हाँ ठीक है अम्मा, ठीक है, लेकिन भोले बाबा के पूजा करे के लिए हमें पूरा अधिकार दियो। हाँ ठीक है, जाओ, पूरा अधिकार है, तू जाओ पूजा उजा करो, जौन मन कहे तौन करो साल भर, ओकरे बाद तू भाई अपन बोरिया बिस्तरा बांध लिहो। हाँ अम्मा। अच्छा बाबू, अब आप खाना खाओ, हम जाई भोले बाबा के आरती वारती के थाली सजाई, हमें पूजा करे जाए के है, दिया जलावे जाए के है, आरती करे जाए के है, जल चढ़ावे के है। ठीक है, जाओ। 9 महीना बाद। या बड़की दुलहिन, लाओ खाना दे दे, दो और खाई लेई। लियो अम्मा खाना, लियो खाई लियो। हाय रे हमार दादा, हाय रे बपई, ई तुमसे क्या कहे रहा काम वाम करे, कहे बताई, कहाँ चली गई बड़की दुलहिन? कहे खाना लेके आओ, दे दे, तू लेके आई है। जाओ, जाओ, जाओ दादा, जाओ, आराम करो, लेटी रहो तू, उठाओ ना। अरे अम्मा, अब ये तनो कमवा ना करी, खानो पानी ना बनाई वनाई, ई कुल हमें कराई दियो अम्मा, हमें कौनो नहीं, भोलेनाथ बाबा माता पार्वती के कृपा से हमें कौनो दिक्कत परेशानी नाई है, जाने हम बिल्कुल फूल जैसन बाटी। का भई अम्मा? मने ई बताओ, तू कहाँ फुफुआत रही भला भे नहीं कहे? तू से खाना मांगी था चिल्लाई चिल्लाई, तू कहाँ गोल रही भला से हियाँ? नहीं सुनाई पड़त रहा तोहरे। और छोटकी लइके आई है खाना, देखत है वह धारक बात है। तू नहीं सोचे चाहे के चलाओ कह दी आराम करे, कुल ना दौड़ दौड़ करे। अरे अम्मा, हम कहन तो है इनसे बौरहा खुदै। बताओ, घर में केतना काम है, दसों मनई खाना नहीं बनावे का है, ठीक बाटे, अब घरही कुल काम है, चुटुर पुटुर, इहो नाई कि कोनो बिरही महीना काम बाटे। पता नाई कान का करे लइके आई खाना पानी, हम कही था रहाई दियो, थोड़े काम रहा तो झटक दिया था हम पकड़ी के। अरे नाई जिज्जी, कौनो दिक्कत परेशानी नाई है, सब भोले बाबा माता पार्वती कृपा है। हाँ रे दादा, भोले बाबा माता पार्वती के कृपा ऐसे ही बनी रहा है। हमें तो लागत रहा हमारी एक कुरवा ऐसे ही रही, लेकिन माता रानी के कृपा भवा, हमार दोनों कुरा जागी गवा। अब अच्छे अच्छे माता पार्वती भोले बाबा निपटाई दिए। हाँ अम्मा, उ तो अच्छे अच्छे निपटाई देबे करिहैं। बस सौरी सांघा निपटी जाए, ओकरे बाद चला जाए भोले बाबा के दरबार में दर्शन करे। बउरही पागल, के तुमसे कह दिस कि अच्छे अच्छे निपट जाई तो वहाँ भोले बाबा के दरबार में दर्शन करे जाए का है? अरे अम्मा, ई का कहत हूँ? बउरानी ना, पगलानी ना। हाँ, हमें पता रहा पगलाई जाबो। अच्छे अच्छे निपट जाए के बाद नहीं, ओकरे पहिले चले के बाटे, हम पूरा इंतजाम कइ दिहन बाटे, जानेउ। अब चला जाए हमरे सब उड़न खटोला से उड़त। अरे अम्मा, तू तो डरवाई दिहु। छोटकी बेचारी इतना मानत ही वन है। अरे तो छोटकी नहीं, सब मानत है, जानेउ। पूरे जग के कल्याण करत है, पूरे संसार के कल्याण करत है भोलेनाथ बाबा, पार्वती मैया, तो सब वन्हे मानत है। हाँ अम्मा, ई तो बात सही कहियो, उनके दिनों चलत बाटे। हाँ, यही के मारा तो हम कुल व्यवस्था कइ दिहन, रुपया पैसा कुल चीज कहिया। अब तोहरे सब चल दियो, यही लागे हम खाना खाई, चल दियो, ई तोहरे सबके लिए सरप्राइज रहा, यही के मारे हम पहिले नाई बतावा। जय हो भोलेनाथ बाबा, जय हो पार्वती मैया, आपके सदा जय जयकार होए महतारी, सदा जय जयकार होए आपके यहाँ। आप हमें सब कुछ दे दिहु, सब कुछ दे दिहु देवी मैया। हमरे पास अब कौनो चीज के कमी नाई है। हमें घर परिवार, प्यार दुलार, औलाद, सब कुछ दे दिहु महतारी, सब कुछ। हे महतारी, जैसे हमार कोरा भरियो है, जैसे हमें हर सुख दिहु है, वैसे जितना बहिनी भैया बाबू लोग हमार वीडियो देखत है, सबके ऐसे कइ देउ जिंदगी हरी भरी महतारी, सबके जिंदगी हरी भरी कइ देउ ऐसे, केहू के जिंदगी में कौनो दुख नाम के चीज न रहे महतारी। हे भोलेनाथ बाबा, सबके जिंदगी हरी भरी कइ दियो। अरे, खड़ी खड़ी ताकत का है बड़का, छोटका के ना अगुवारो, जाओ पट सती बैग वैग तैयार करो, जानियो हमार का बोला था, अलते धई लियो शिव बाबा चढ़ावे के लिए सामान पूजा कहिया। अरे अम्मा, वो तो बात सही है, जब तक बच्ची के सनेसा भेजैबू, जब तक बच्ची यहाँ आई है, तब तक हम कुल तैयारी कइ लेबै। बच्ची? कौन बच्ची? अरे अम्मा, अपन बच्ची, हम नंद हमरे और के। वह चंडाल का तो नाम न लिहो, हरामजादी कहिया, ओकर नाम न लिहो, जानो। अरे उ भल के हुआ तो हमार बुद्धि भ्रष्ट होइ गई रही, उ भल के बिटिया हुआ तो हमें समझावत कि अम्मा हो, हम नाई रहबै तोहरे लगा 24 घंटा, हर सुख दुख यनही भौजाई लोग देखिहैं, और जैसे हमें मानत रहू बिटिया यस, तैसे नहु दोनों बिटिया से मानो। ई शिक्षा हमें कबो नाई दिहिस। हाँ, ई शिक्षा हमार दिमाग ऐसे ऑटोमेटिक माता रानी हो, भोले बाबा ऐसन फेरा ना मारी नी, ऐसन दिमाग हमार घूम गवा कि दिमाग में हमरे आई गवा, हमार जिंदगी कल्याण होई गए। हाँ। नाही अम्मा, ऐसन कुछ न कहो, दीदी को वहाँ कौनो गलती नाही है, दीदी के कौनो गलती नाही है अम्मा। हमरे भाग में जितना लिखा रहा सुख दुख, उतना हमें मिला, वहाँ उनके कौनो दोष नाही है अम्मा। अरे, उ हरामखोर इतना हमें भड़काए रहत रही, इतना भड़काए रहत रही, चढ़ाए रहत रही तोहरे के खिलाफ, और तोहरे सब ओकर इतना तरफदारी करत है। हे अम्मा, अगर सुबह के भूला इंसान शाम तक घर वापस आई जाए ना, तो ओका भूला नहीं कहा जात है। ठीक है, आप दीदी का माफ कर दिया जाए। अरे, वही चंडाल की वजह से तो तू इतना दुख उठायू बच्चा। अम्मा कहे ना कि वहाँ उनके कौनो दोष नहीं रहा, हमरे किस्मत के दोष रहा। जानू, वह वाली हाल है कि भगवान श्री रामचंद्र जी का तो वनवास लिखा ही रहा, कैकई माता के तो अनाहे के दोष लाग गवा। अम्मा, ए अम्मा। का हुआ? का हुआ? फिर घर में हमरे लुक लगाइबे है यू? अम्मा, हमसे गलती होई गई, हमसे गलती होई गई अम्मा। हाँ, तो माफी हमसे नहीं, हमरे दोनों पतोहन से मांगे खोत मांगो, और नहीं बच्ची निकलो अपने घरे जाओ, हमें तोहार जरूरत नहीं है। भौजी, हमसे गलती होई गई भौजी। दोनों भौजिन के सामने हम हाथ जोड़ के माफी मांगी थे, हमसे बहुत बड़ी गलती भा। आज तक अम्मा जितना चढ़ के तोरा सबका गरियाई, कुल हम ही चढ़ायन। अरे बच्ची, माफी तब मांगा जाता जब हम आपका दोषीदार समझी तब। जब हम आपका दोषीदार समझते नहीं तो माफी के दुआ कहिया। भौजी, आप दोनों जनी बहुत महान हो। भगवान ऐसन भौजाई केहू के नाई दीन। हम खुद ऐसन भौजाई जैसन आप दोनों जनी हो। अच्छा बच्ची, रोओ ना, चलो तैयार होइके आओ, चली भोले के दरबार सब लोग चला जात है, बस तोहरा इंतजारी रहा। तै कैसे जाने है श्यामकलिया? अम्मा, छोटकी भौजी, बड़की भौजी दोनों जनी फोन किए रही हमरे लगे, बताई ना। देख, देख, ये हमार दोनों पतोह नहीं, हमरे घर के लक्ष्मी हुआ दोनों, और हम अपने घर के लक्ष्मी के साथे इतना गलत किहन। हाँ अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल भई। अरे भाई, तोहरे सब कुछ गइबा बजाइबा कि ऐसे सूना सराय चलबाओ? अम्मा, गावा बजावा तो जाई, बिना गाए बजाए मने भोले बाबा के दरबार तक पहुँचा जाई? गाओ ए छोटकी भौजी, गाओ। अरे हमार बच्ची, हम का बताई, भगवान जाने, ऐसा लागत है कि जैसा बदरा मा हम अकेला उड़ित बाटे, नीचे मा देखी तो हमार जियरा गिरगिराई जात। अरे मोरी मैया हो। देखो भाई, होए चाहे जौन, लेकिन भगवान का भजन करत चलो। हाँ, अरे ए सुखे भैया, तू गए हुआँ चढ़ के बैठे बाटे। अरे काकी, एक किनारे बैठा रहाई दियो, कहाँ पैदल जाए के परत, कहाँ जाइत है उड़ि के दादा। हाँ, हमरे खुशी के तो कौनो ठिकाना नहीं, उनक काटा दूना है। नहीं सुखे भैया, तू बैठा रहो एक किनारे भाई, मेहरारून के बीच में ना बैठो। हाँ भौजी, का करी? गाओ रे कलुआ, कौनो शिव भजन गाओ। गाओ बड़की भौजी, गाओ ही। हाँ बच्ची, एक ठो शिव भजन हुए गाइत है, पुरवाओ हो छोटका, और बच्ची तुहू पुरवाओ। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। ब्रह्मा नहाने, विष्णु नहाने, ब्रह्मा नहाने, विष्णु नहाने, शंकर नहाने, वोमा डमरू बजाए, वोमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। राम नहाने, लक्ष्मण नहाने, राम नहाने, लक्ष्मण नहाने, सीता नहानी, फूल माला चढ़ाए, वोमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वोमा केउ केउ नहाए। हे अम्मा, अब तू एक ठो गाओ नीक कहिया पुरान पुरान गाना। पार्वती तोहरे सैया मैं देख आया, पार्वती तोहरे सैया मैं देख आया, सैया मैं देख आया, जलवा चढ़ाई आया, सैया मैं देख आया, जलवा चढ़ाई आया, गले मा उनके मैं काला नाग देख आया, पार्वती तोहर सैया मैं देख आया। पार्वती तोहर सैया मैं देख आया। गाओ अम्मा। हाय हमार बहिनी, हमार सांस फूले लागत, हमरे बस की बात नाहीं है गाई वाई। पहले तो दादा हम जौन मेर के गावत रहन ना कि बैठ जात रहन तो पुरवैया मारत कचाए जात रहे, लेकिन हम सांस फूलत, हम ना गाय पाई बच्ची, तोहरे सब गाओ दुलहिन। गौरा रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। मैया रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। बिंदिया भी भेजी मैंने, टीका भी भेजा, बिंदिया भी भेजी मैंने, टीका भी भेजा, ओ भेजा है, हो भेजा है सिंदूर लाल, सुहागन तेरे लिए। मैया रानी ने, हो मैया रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। मैया रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। चूड़ी भी भेजी मैंने, कंगना भी भेजा, चूड़ी भी भेजी मैंने, कंगना भी भेजा, ओ भेजा है, हो भेजा है मेहंदी लाल, सुहागन तेरे लिए। मैया रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। मैया रानी ने भेजा सुहाग, सुहागन तेरे लिए। ओम पार्वती पतये हर हर महादेव। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। हर हर महादेव। एक बार बोलो। चलो, आई गवा गए, चला जाए भोले बाबा के दरबार में। हे पार्वती मैया, हे भोलेनाथ बाबा, जैसे हरी भरी बगिया सजायो है, ऐसे जन्म जन्मांतर तक सजाए रहो भगवान। और जौन हमसे गलती सुस्ती भय होई तौन माफ किहो, हमसे भूल तो बहुत बड़ी भय, लेकिन अब आप भगवान, हम इंसान, हमार कवनो आप माफ किहो भगवान। हे भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हमरे सास के, हमरे नंद के माफ कइ दियो। बेचारो लोग नाई जानत रही, ठीक है, इनके सबका का पता, जौन मेर में रही तौने मेर जानी। आपके महिमा बहुत अपरंपार है प्रभु, बहुत अपरंपार है। ठीक है, आप बहुत महान हो, हर गलती माफ कइ देत हो इंसान कहिया, और इनहू के गलती माफ कइ दियो प्रभु। एक बार बोलो भोलेनाथ बाबा की, पार्वती मैया की जय। हे भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, जैसे छोटका के कोरा भरेव है, हमरे घरे खुशहाली आ है, तैसे जितना भैया बहिनी बाबू लोग हमार वीडियो देखत हैं, हमार दीदी लोग, हमार बहिन लोग, हमार अम्मा लोग, सबके घरे ऐसे खुशहाली आवे और सबके घर खुश होइ जाए, सब सुखी रहें। हाँ माता रानी, आप तो अंतर्यामी हयू महारानी, आप तो मन के बात जानत हयू। हमरे मन मा है कि जितना बहिनी भैया लोग हमार वीडियो देखत है, हमें लाइक, सब्सक्राइब, हमार वीडियो शेयर करत है, उनके सबके जिंदगी महिया खूब खुशहाली कइ दियो महारानी, खूब रुपया पैसा दइ दियो।